गुरुजी प्रणाम। आयुष्मान भव। गुरुजी, आपको कैसा आना हुआ? हम इस रास्ते से गुजर रहे थे, हमने सोचा अपने चेला से मुलाकात कर लें। अच्छा गुरुजी, तो आइए बैठिए गुरुजी। गुरुजी। कहिए चेला। मैं एक भैंस लेकर आया हूँ। जी। तो अब आप आ ही गए हैं। हाँ। तो मैं सोचता हूँ आज अभी लेकर आए हैं। हाँ। तो मैं उसका दूध निकालकर आपको सबसे पहले उसका चाय पिला दूँ। क्या भैंस बढ़िया लेकर आए हैं? हाँ गुरुजी, मैंने अच्छी भैंस है। अच्छी भैंस है। ठीक है चेला, लाइए, चाय वाय पिलाइए। ठीक है। अरे कहाँ है रे? अरे यहीं तो बैठी है। यहीं बैठी है? हाँ। तो अच्छा ये बताओ कि गुरुजी आए रहे आज, दुअरवा बहारित रहे, तो उनके गुरुजी आए गए आज, तो अब आज पहले पहले भैंसियो लाए हैं, तो अब लाए हैं तो कहा कि लाओ उनका चाय वाय बनाए के पिवाई दी, चाय वाय बनाए के पिवाई दी। तो दूधवा निकाल लाओ। दूधवा ले नाई है, तो ठीक है, हम जैसे दूधवा लिहाई थे, लगाए लिहाई थे भैंसिया के, और तब तक तू गुरुजी बैठे हैं, उनका ख्याल करो। हाँ, ठीक है, बैठो। ठीक है। लाओ, गुरुजी आए हैं, उनका चाय बनाए पिवाई दी। भैंसियो ही है, लाओ लगाई ली। सुनत हियो? हाँ। दूधवा लगाए लाया है। हाँ। और चलो अब गुरुजी के कत्ती चाय बनाई दो। चलो ठीक है। चलो उठो। आओ, चलो। हट जाओ तू लोग। बैठो, लाओ, बनाई दो चाय वा। थ्री। धरो, लाओ, बनाओ। लियो, दूधवा बनाओ। ला, बन गा है, अब गुरुजी का लाव दे आई। हाँ। अब कौन सा आइडिया करें? भैंस तो बहुत निराली है। अब सोच रहे हैं कि कैसा जुगाड़ करें तो भैंस मुझे मिल जाए। दूध देने वाली बहुत बढ़िया है, बढ़िया दूध देती है। हाँ, एक आइडिया आ गया। अब मैं उस आइडिया को देखते हैं, उसी आइडिया से हमारा काम हो जाएगा। चलो। उड़ू, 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 उड़ू। उड़ू, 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 उड़ू। उड़ू, उड़ू, उड़ू। अरे बाबा! ऐसा नहीं होना चाहिए हमारे शिष्य को, ऐसा नहीं होना चाहिए। बाबा! ऐसा नहीं होना चाहिए। का होइगा? उड़ू, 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 उड़ू। बाबा! उड़ू, उड़ू, उड़ू। शिष्य, तुम्हारे ऊपर शनि का ग्रहण होने वाला है। क्या महाराज? शनि का ग्रहण होने वाला है। ये कैसे महाराज? नहीं, नहीं, है एक उपाय। ये शनि का ग्रहण होने वाला है, आपके ऊपर विनाश लिखा हुआ है। कैसे बाबा? आप ही कुछ उपाय करिए। हाँ, एक आइडिया है। का बाबा, बताओ। एक आइडिया है। आइडिया ये है, कोई चीज, काला धन आप मुझे दान कर दीजिए, उसी से आपका ग्रह कटेगा। ठीक है बाबा, हम कुछ उपाय करी है। हाँ, जाइए। ठीक है। जाइए, उपाय करिए शिष्य। ठीक है। हाँ, जाइए। अपनी पत्नी से मैं जाकर कुछ सलाह लेकर मैं आपको तुरंत बताता हूँ बाबा। जाइए, जाइए। ए, सुनत हियो? का हो? बाबा कहिन है कि तुम्हारे घर पर बहुत संकट पड़े वाला है। अच्छा। अब कौन उपाय करी जो संकट टल जाए? तो बाबा से हम कहा, बाबा ऐसा कौनो उपाय करो कि तुहार हम चेला होई और कुछ उपाय ऐसा कर दो कि जौन हमरे में संकट ना आवे। तो अब बाबा कहिन है कि बच्चा रे, तोहरे संकट ना आए। और बाबा हम भैया वहाँ गए, जैसे चायवा दिए, तैसे बाबा के देखा उलू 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 करे बाबा। अच्छा। हम कहा, "अरे बाप, ये तो बाबा जराई दे, जरान रहे।" तो वो हम का जानी कि जरान रहे बाबा। अब उड़ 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 करे तो कहिन, भैया बच्चा, तोहरे ऊपर संकट ना आई। तो तो हम कहा, "कसके बाबा?" तो कहिन, "कुछ हमका काला चीज दान मा दियो, तो वो कौन उपाय है हमारे?" हम कहा, "ठीक है बाबा, हम अपनी पत्नी से पूछकर अभी आते हैं और बतइबे कि कौन चीज दान करे है।" अच्छा। हाँ, तो बताओ, कौन चीज दान कर दी? लागत है बाबा, जाड़ लगी। हाँ, तो अब तुहिन से कौनो उपाय निकली। वही बाबा के जाड़ लाग होई, तो जो आग में बारी थी है ना, हाँ। वही कोयला ले जाओ, हाँ। बाबा का प्रदान कर दो। हाँ, तू तो सच में बतायो, क्योंकि बाबा कहिन रहे, हमका काला चीज दान मा करो, और काला कोयला होत है। हाँ, तो बहुत ठीक है, अब हम जाते हैं, वो चूल्हा में तो धरे हैं, हाँ, वही का बाबा का लेके दे दी, ठीक है? हाँ, जाइए। देखो, ठीक है, यही लेके बाबा का प्रदान कर दी। हाँ, यही दे दे। हाँ, ठीक है, अब जाइत है। बाबा, कहिए। आप जो कहे थे कि काला चीज मुझे प्रदान करो, तो मैं ले आया हूँ बाबा। ये क्या ले आया तुमने चेला? बाबा, तुम ही तो कहे रहे हो। ये क्या चीज है? कि का बोलते, हमका काला चीज प्रदान मा करो, काला चीज से तुम्हारा संकट टल सकता है। तो मैंने सोचा कि काला चीज, अब बाबा के उड़ बुड़ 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 का बाबा करत रहे, तो हम कहा बाबा के सही लाग है जाड़, तो लाओ काला कोयला दे दी और बाबा वही से ताप ले हैं। अरे, काला चीज ये चीज नहीं बोले थे। तब का बाबा? काली काली हो, चारपाई वाली हो, दूध देने वाली हो। भगवान, बाबा। ये नहीं मांगा था मैंने। तू हमका और संकट में डाल दियो। ई हमरे ऊपर अगर ई संकट ना आवे वाला हो तो का बताई? तो जाइए, कुछ दूध देने वाली लाइए। काली काली होय, चार पैर वाली होय और दूध देने वाली होय। भगवान, ये कैसे मेरे दिमाग में नहीं आ रहा क्या चीज़ है। चलो, मैं अपनी पत्नी से पूछता हूँ कि बाबा ने इसको वरदान में नहीं लिया, कहा है कि काली काली हो, चार पैर वाली हो, दूध देने वाली हो, तो ये क्या है? ठीक है, मैं चलता हूँ। अरे, सुनती हो? का हो? बाबा थी गए रहन, तो बाबा कहिन, "ई का हो बच्चा?" तो हम कहा, "बाबा, तुमहिन तो कहे रहे हो कि का बोलते हैं, हमका काला चीज प्रदान मा करो।" तो लइगन दिया तो बाबा कहिन, "इका ना चाही।" कहिन, "हमका काली काली होय, चार पैर वाली होय और दूध देने वाली होय।" तो हमरे वहाँ समझे में आया, हम कहा, "बाबा रे, तू रुको और अभी हम तुरंत जाइत है और तुरंत अपने मेहरारू से पूछ के आइत है।" और तो अब तुहिन कौनो उपाय बताओ, हमरे समझे में ना आवत है। तो तू लागत ही है कि भैंसिया उनके सामने दूध निकाले रहे का? हैं? भैंसिया? तू तो ठीक कहत हो, क्योंकि जब हम भैंसिया के दूधवा निकारे हथवा में गए रहे, तो वह बाबा चुपके से देखत रहा। हमका लागत है उकर नजर उ भैंसिए पर है। हाँ, नजर भैंसिए पर है। लेकिन उ कुछ दोसर उपाय निकारो। तो लई जो का हो, जब उनके बाद वो का भैंसिया ओकरिया बियान ही, वही का ले आओ। वो काली काली है, चार पैर वाली है, दूध दे वाली है, पकड़ के ले आओ, बहुत दे। कुकरीवा? हाँ। ओकर बच्चवा? हाँ। कुकरिया तू बताए हो, हाँ। लेकिन कुकरिया ना बाबा का सोही। कुकरिया बाबा कहाँ ले घूमी है? तो कौनो दूसर उपाय बताओ। तो गाँव बालापुर में गाँव छगड़िया बियान ही। छगड़िया? हाँ, हाँ। उन्हीं गोली बाबा के बियान ही छगड़िया। बियान ही। हाँ। वही के ले आओ बाबा प्रदान। और उससे संकट पूरा दूर हो। हमार संकट तो दूर हो जी। और तू ठीको कहत हो, उ काली काली हुए और चार पैर वाली हुए, और दूध दे वाली। दूधो दे वाली है। तो तुहार तो बात ठीक है। अब जाइत है गोली बाबा के, अब मैं से उनके लिहाइत है और लाई के अब लिहे दी है बाबा, अब हमार संकटो कट जाई। हाँ, यही काम करबे। ठीक है, जाइत है। बाबा, पाए लागी। और बाबा, बढ़िया है। बाबा, हमरे पर बहुत संकट आएगा। कसका है? अब का बताई, हमरे एक ऋषि मुनि बाबा आए हैं, तो उ कहिन कि बच्चा रे, तोहरे घर पर बहुत संकट आवे वाला है। अच्छा। तो अब उ संकट आवे वाला, तो हम कहा, "कसके बाबा?" तो कहिन, "एक चीज से तुहार संकट दूर होई।" हम कहा कि बाबा, कहिन हमका कुछ दान करो, कुछ दान में हमका दियो, तो हम कहा है बाबा, दान मा का दे दी तुका? तो कहिन हमका काला चीज कौनो दान मा दियो। तो हम कहे अब काला चीज बाबा मांगत है, काला का होत है? अब कहो ना, अब बस हुआँ गए तो अब का बताए, बाबा हुआँ जब बैठा रहे तो शुरू शुरू में जब बाबा आए तो हम लाए रहे थोड़ा भैंस, तो वो भैंसिया हम कहा कि लाओ बाबा आए हैं हमारे गुरु हुए, तो उनका ला दूध वूध लगाई के चाय पियाई दी। तो भैया वो बाबा ना आए, भैंसी नियत छोड़ दी। नियत उकर बहक गवा। हाँ। और वो गवा भैया देखे चुपके से, और भैया दूध लगा के लायन बाबा, और वो देखत रहा, तो वो उकर नियत बहक गवा। हाँ, तो टीका लगाए रहा। हाँ, तो वहाँ से आवल, तो मार, यहाँ हम आयन, चाय वाय बनाई के दे लाए, तो वो मार उरु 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 करे। तो हम कहा, "आए बाबा के मिर्गी उर्गी तो ना आई है?" तो हम कहा, "मिर्गी?" तो गए बाबा से, हम कहा, "बाबा का हो?" तो कहिन, "देखो बच्चा, तोहरे बहुत संकट आवे वाला।" तो हम कहा, "आए बाबा, हमरे संकट आवे वाला है?" तो कहिन, "हाँ बच्चा।" तो हम कहा, "बाबा, तू ही कौनो हमार कष्ट दूर करो।" तो कहिन, "बच्चा, तुहार संकट सब दूर होई गई।" तो हम कहा, "कस के बाबा?" तो कहिन, "हमका दान दियो।" तो हम कहा, "आई, का दान दी?" तो कहिन, "काला चीज कौनो दान मा दियो।" तो हम भैया काला चीज कहिन, तो काला चीज अगेन अपने मेहररुआ से पूछा, तो काला चीज का पता लगावा गा। तो मेहररुआ हमरे कही कि सुनो, काला चीज बाबा मांगी है, तो बाबा है जवान, और वो मांगी है कोयला, और काला होते हैं, और लई गई है साथ में है, तो लई गन बाबा बस वहाँ कहते हैं, "ये नहीं चाहिए बच्चा।" तो हम कहा, "का चाहिए बाबा? और तुम तो कहे रहे हो, हम जानी जड़ान हुई हो।" तो कहिन, "नहीं।" तो हम कहा, "तब का चाहिए बाबा?" तो कहिन, "काली काली हो और चार पैर वाली हो और दूध दे वाली हो।" तो हम कहा, "आई बाप।" तो हम फिर गए अपने मेहररुआ से, तो पूछा, हम कहा कि सुनत हो? तो कहिन, "का?" तो हम कहा, "ये बताओ बाबा, कि कहा था कि कब थे चार पैर वाली, तो काली काली हो, चार पैर वाली हो, दूध दे वाली हो।" तो मेहररुआ कही कि सुनत हो, जब तू का बथे हुआँ भैंसिया लगावे गए रहे हो, तो हम बाबा देखत रहे, तो वो चुपके से वो भैंसिया लंग देखत रहा, उकर नियत रही बही के। तो हम का करी भैया? तो वो कही, सुनो, का बोलते, काली काली हो, दूध दे वाली हो और चार पैर वाली है, तो हम बताई थे कि वह चले जाओ गोली बाबा के यहाँ, एक थोड़े छगरी बियान है, तो उनके एक काली काली पठिया बियान है, तो वही ले आओ। और वो का बोलते, काली हो और चार पैर वाली हो और दूध दी, तो वही यही मारे तो हम कहा, "लाओ चलो चलित है बाबा से कही," तो उन्हें जुगाड़ लगाए दे हैं। तो बाबा से आपके दुआ से हमारा संकट दूर हो जाए, तो छगड़िया दे दिया जाए बाबा। नहीं जा, छगड़िया दे दियो। आज दे दी? संकट दूर हो जाए, दे दियो। ठीक है, हाँ। तो छगड़िया पकड़ाई दे बाबा, बस। ले आयो बाबा? हाँ, ले जा। ये तो बढ़िया ही है, काली काली है, चार पैर वाली है और दूधो दी बाबा। हाँ, तब मने। तो बहुत ठीक है, तो बहुत बढ़िया। लाओ, लाओ लई जे, लाओ लई जे दी बाबा का, हाँ, ले और हमार संकटों सब दूर होई जे। हाँ, चलो। अभी तो हमारा शिष्य आया नहीं है और भैंस पे मेरा नजर है, देखिए क्या लेकर आता है, मुझे दान देता है। चलिए। बाबा ले। ये क्या चीज लेकर आया तुमने? अरे बाबा, फिर हमरे पर तू कह दियो, तुम तो कहे रहे हो कि बच्चा काली काली हो, चार पैर वाली हो, दूध दे वाली हो। बाबा, ये सब काम करी। अरे मूर्ख, ये नहीं बोला था। हाँ। मेरी नजर तो भैंस पर तेरी थी और तुमने तो मुझे बकरी दान कर रहा है, ये अपना दान रख लीजिए। नहीं बाबा, इधर हम जा रहे हैं। बाबा, इधर जाओ। हम जा रहे हैं। बाबा, ओ बाबा। अब हमको ये नहीं चाहिए दान। नहीं बाबा। नहीं, हमको नहीं चाहिए। हमको नहीं चाहिए। ले, ले, ले। हमको नहीं चाहिए। नहीं बाबा, भैया, नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए हमको।